मौसमी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। वाह, वाह। मौसमी के जूस बड़ी मुश्किल से मिलते हैं। साहब जी, हम जैसे भिखारी को भीख न देने वाले कंजूस बड़ी मुश्किल से। तो भैया रे नमस्ते, आप सबके स्वागत है फिर से एक नई व्लॉग में। तो भैया आज जैसे आप सब देखत होइए ठंडी बहुत ज़्यादा है, लेकिन कोहिरा नाहीं बा, जौने कहत ही कि काव शीत लहर। पाला पड़त है, पाला। अंगुली उंगली एकदम जान लन ना हो, एकदम लाल होइ जाता है। भैया आप सब जहाँ रहें, स्वेटर, इनर, पैजामी, जौन जेकरे बा पहिने रहें एकदम हचक के। रिश्तेदारी जात हैं त ई ना शर्माए कि जौन आटे हम ढेर पहिन के जात ही, काव कहिहें सब। ए बरे शरीर गया भाई, अगर ठंडी लाग गई ना तो जान ला फिर आदमी कैसे जियत होकर ठंडी लागन के बाद पता लागत। एक हफ्ता तक छोड़त नहीं, इनके लाग रही। इनका देखा, ना स्वेटर बा, ना काने में टोपी बाटे, वैसन बैठा बाटे। कल के आगी के लगे बैठा ही, एक ताई ना पहने, ना जौन आटे ना पहन ले। कल के ठंडी लाग जाए तो हमरे अम्मी पापा कहिए वहीं जाए के दीदी खिए रहत रहे ने, ध्यान रखबे ना बहन। ओहो। पहिन का इतना बोलित मगर पहिन नहीं सकते। मार दे मामा, मार दे फिर। जा मार बिट्टी तो सही हो जाए। जा। ना बेटा, बैठे रहो, बैठे रहो। इनका देखा, ये ओए। गोदवा देखा, गोदवा। देखो ना, सही, सही ठंडी में ला। ए बेटा, गंदी बात। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। बैठो। मारे के चाहिए मामा है। जा, बैठ जा। न सोचो कि मामा के मारे हाथ कांपत, हमहू गांज देब फिर। हमहू गांज देब फिर। लड़ाई होला। आवा खून देब ऐसे फिर। लड़ाई, लड़ाई करत है ले। गुन्नू ना खाइए, हम खाब छे। हम खाब, देखा जा। या देखा। आवा। ले। आवा। ना बेटा, गुन्नू, पछते करा। हाथ जोड़ के करा। पछते, पापा के जय करा। पापा के जय। पापा से कहले अच्छा। कह दे, "पापा जी, पछते।" हैं? हटी? काहे का बेटवा? बैठ गया आटा। हैं? देखो ना, गिर पापा के लगे जाबू तब देखाए, हियाँ ना देखाए, पापा के लगे लाग बाटे। इंग्लिश में चलता है। इंग्लिश में चलता है। हट गए। तो का दू जने का और कोनो काम ना बा, ये बैठे रहा आराम से बस। और का कौन काम है? तू तो आके बैठी है। तो हम अपन काम का, का बेटा? का बा? ले ली? हैं? उठा, उठावा, ले ली, उठा। हम भैया, हम अपन काम कई के आई बैठी है, ठीक बा? ई बताओ, हमार दू जनी में के मेहरारू बनबू आज? का मेहरारू के ना बने? काहे का? मेहरारू रखे बिना जिगर चाही। तो अरे, इतना बड़ा देखत कि इतना बड़ा जिगर है। जिगर नहीं ना, हाड़ी है वो, हाड़ी। अरे यार, पेटवा या पचा रही ना, अब तो जिगर है। बहुत जिगर है, हथवा कितनी दूर जाता है। कहा तो कहा, मूड़े बैठा के घुमाओ, खर्चे की बात है, छोड़ो। 5 फुट के है, 3 फुट के हो जाएगा। अरे यार, प्रेम इतनी बड़ी यार। मतलब अबे नाटा है, नाटा से बौना हो जावे। ना, बरोबर है, देख ले। और उठाए ला गोड़वा। अबे छोड़ बाटे। ये कर देख ले। हो जाए। अरे गोलू पापा रोज, रोज लिया जाते हैं, शॉपिंग करावा है। तो तू साइड हो, फिर हम अभी मेहरारू दूसर है, हाँ, ले ले। आपन मेहरारू इनका लिया एक दिन का, बस दूसरन का अपनी आवत रहे, बस। कितना मेहरारू पावे नहीं, नहीं, अपने सुना, भर्ती कैले। सड़ुआइन आधी मेहरारू वैसे होत है, ठीक है ना? देखा गाड़ी आवत है। प्रधान जी आवत हमारे बगल की। सब घूमे निकला है भैया मोरवा, स्कॉर्पियो से या। हमका सबका कतो लियाए ना जइहें। इन्हीं सबको मौज गया घूमे अब खूब आराम से। का भाभी, हमहू कहूँ चला जाए कहूँ। ना भाई, हम ठंड में जाब, हमरी हिम्मत ना बा। बैठ लीन जा गाड़िया में का? चला ले बे, उतार दे, मुँह बन जाए, का मतलब बा? बैठे। हाँ, ठीक है, घूमे चले का, लेकिन तनिक ठंडी कम हो जाए तो ना। चला, ठीक है, फिर चला, खाना पीना बनावा जाए। ऐसे लख दी, हम तो ना वहीं लखा जा, सही रही ना। नहीं रहा। चला, हाँ। रेडी? हाँ। एक्शन। फूफा का नारा मिल गया, फूफा का नारा मिल गया। ले फूफा, जल्दी एक डाला। अरे धन्य हो। अरे, तोहार नारा ना होई, हमार टेंट बांधे के रस्सी है। अरे, छोड़ दे, ससुर के नाती, हमार नारा या भाई, बैठ। तोहार ना होई, हमार पर्दा बांधे वाला रस्सी है। अरे यार, ये हरा तू ना मान यार। अरे हे फूफा, हे, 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 हे। अरे यार, अरे यार, अरे यार, अरे यार, रुका यार। हे यार, रुका यार। अरे यार, तू सब का हंसत है, तजरा यार। अरे यार, चेहरो ना हो। अरे यार, निकल रहा है। अगर इनके कुर्ता ये गंदा हो जाए, अगर गिर जाता ना, बहुत मस्त हो जाए। गिर जा, हम धो दे ब्रश मार के, दाग ना पड़े। अरे धो, प्रेस कर देंगे यार। प्रेस करी ना, इनको उठा के नचाई देंगे। हाँ, हाँ, उठा के नचावत तो। ए रमेश, हम इनको उठा ली जाए। चलिए। फेंका का सारे को। ए, तू हमका उठा ले, हम एकदम पकड़ ले। ऐसे पकड़े रहे, हाँ। कैसे उठाए के चाहिए है? वो अपन उठाए, बाद में उठाया ना ओका। ना, ले ले। ले, मारे। चला, मारा पहले तू। हम इनका पकड़ ले, प्रेम। चला, हाँ। अरे रुका यार, हाँ, ऐसे पकड़े यार, रुका यार। छोड़, पैजामा पर तेल लगा के बताई मैं इनका। चल। ऐसे कहा बा? चल। रेडी? हाँ। एक्शन। अरे रुका यार। पैजामा पकड़, तेल लगा के बताई। उठा के पालन का हम फोन फाटा भाई में। अरे यार, हे रह देता यार। छोड़, छोड़ बताई, छोड़। कह दे, बुढ़ा जब से आया तू। अरे यार, हे भाई, हे टेंट वाले, रुका जा यार। तू सब हियाँ जब से आया यार, तुम्हारे यहाँ एकदम। अरे यार, ऑर्डर करे आए हैं कि ये मनाई आ रहा तू सब। तो ऑर्डर सही से कराओगे कि जान जान का बुला लिया बेटा, ये नेता ही करे क्या? अरे यार, तू सब आप काम कर भाई, बड़े अच्छा हो जा हमारा। काम करते, एको काम सर का है, जैसे है, मूड खराब करे हैं। एक काम करो, माने पर्दा लाए, तू तो उनके नारा लगा देता है। का ई बताओ, खाना कहाँ तक बना है, का भा है? कहाँ तक बना, कहाँ चलते शुरू कराए? अरे यार, अबे शुरू ना करे, अबहीं आए जाइए तो उनका का देब हम खाए के? चार आदमी हो बोला थे, जल्दी बन के खाना। अरे यार, तू आपे काम कर यार, जा पर्दा तना यार, जा तू यार, जा काम कर जा यार। मूड खराब कर दे, काम कर दे। अच्छा, अब यार, रात रही गई, गिर गए ना, तो जुगाड़ लगाए, इससे यार गंदा हुई है भाई। बताए गंदा ना। देख जाए तो यार, बस नहीं है। कंप्लीट होइए। अबे रिसिया, रिसिया वाला। अरे, हुआँ जा भाई, फोन आए तो है। हेलो। हाँ? अरे माई, नइकी नाड़ा हुआँ निकार के धइले है बाटू। यहाँ बवंडर पूरा होइ गया बा। फिर ये जहाँ वीडियो शूट होत रहा, आप सब देखबे बहन, हुआँ के आई लोकेशन, मरचा, आलू, टमाटर सब रखा बा। सबके वीडियो शूट होई गया बाटे, कैसे मस्ती करत बाटे वीडियो के। ढेर लगाई के। दूसरा पार्टनर देखा कैसे उठाए यार। जीजा के लागू गा ना जीजा। उठा भाई, ठंडी में जरा भगा है। चला, खटिया खिलावा, जल्दी जा। चला शिवम भैया, कैमरा लगावा। अब कहाँ नहीं रहता अभी? लाओ जल्दी लाओ, आप कुछ जिन करा यार, तोड़ दो, ढेर सड़े लागे मरचा, जिन तोड़ा। पैजामा पकड़े पकड़े। एक ही कहा तो खटिया लावे क्या?